पंचर बाटै। तो पंचर बा त इहाँ का बैठी हो, जब पंचर ना लगे। एक हाथ तू तो इहो सपना सजा के 1 लाख पाओ तो ई करन नहीं तो अब जब तो सोचत हई 1 लाख पाई जावे तो हमार साल भर के मेकअप पोते खुल जाए, लाली लिपस्टिक खरीदे खुल जाए। सही कहा। का करत हो भैया? अरे का करत है, देखत नहीं हो? देखत तो है, लकड़ी चीरत है। अखिया चोन्हरा जात जैसे। ये का कहत है भैया? अच्छा भैया, छोड़ा चक्कर, कहत है हाँ। कि अब केकर सरकार यह साल बनत बिया, नहीं कुछ पता चलत है। अरे सरकार का तेल ले, हमसे नहीं मतलब बा। काहे कि वोट तो तुम्हें नहीं गवा रहा। हाँ, वोट तो दे रहे। तो वही पूछे थे, मोबाइल में देखा प्रचार भन, उहै काल, उहै काल बतावता कि कहियो नहीं बतावता कि बने था कि नहीं। देखा, एक नीतीशवा बा बिहार के, जाने? नीतीशवा। अब अच्छा। वही के, अब जेके चाहे वही के सरकार बने। का उ अकेले ही बना चाहता? अरे अकेले नहीं, पूर्ण बहुमत में मोदी के सरकार नहीं आवत बिया, न गठबंधन के आवत बा। जेहिन के में गठबंधन करे वही के सरकार बने। सही कहा। तो कहो भैया, ई कई काहे नहीं लेत बात है? अरे अब उनका विचारधारा जाने कहे पर अड़ियान हन, काहे पर नहीं, केहू के सरकार बन त जाए। तब नहीं तो ऐसे ही कहथिन लगा रहे। तब। तो ई लकड़िया काहे बदे चीरत है? काहे हुरब ना? ऐसे सही कहत है भैया। खाना ना बनाऊ, गैस तो देखत हो कितनी महंगा बा। इहे से तो हम तो सोचत ही राहुल गांधी बन जाते न तब। हाँ, कहत हो सही, लेकिन नीतीशवा सार जब बनवाई दे तब न। नीतीशवा अगर हमें लगे हो ना भैया, हमें का टंगाई दे दी। टंगारी ते मार देते। और का? बताओ, जब काहे नहीं, न मोदी कहती जाता, न राहुल गांधी कहती। नहीं जाए तब केहर, लेखा केहर पलटी मारा तो पलटू नाम ही बिया। का नाम बा? अरे पलटू ओके कहबई करत नहीं, कौने बले उड़मुड़ जाए के कोनो पता नहीं बिया। सही कहा था भैया। जानू, कहाँ जाती रहू? हो गया, ऐसे टहरत रहा, का करी? अच्छा जा, हम आपन लकड़ी चीर ले, हटा, तू बवाल लेके आ गयो। हो गया, चीर ले। जा। कुल ही तू रास्ता मचके हया? अरे रास्ता में न मचकत, कहाँ मचकब? चला इतना लकड़ी गोलिया आई गवा। चला फिर घरे, दूसरी टाइम आओ तो लग जा भाई। कहो दादा, कैसे पौना उना लेके मुँह पे रुआस के बैठा है? ई का कहत नतिनिया? बताओ पहिले, ऐसा सोचे रहन कि सरकार केहू को बने। देखा ना ये, अरे मोर बप्पा रे, ऐसा सरकार केहू को बनबे नहीं आवत सरवा के। तो का तू अललात हम पे रुआस लइके? अरे तो नतिनिया अललात ना, सोचे रहन कि लड्डू की बांध के, लड्डू को छीका ले रहन कि बांध। सरकार तो बने है ये दादा, तू काहे रोत है? कभी ना सरकार के रही मनई। अरे तो नहीं जनते नतिनिया, देखा नहीं है तई, का कहती, कहे रहन चार की सुनवाई हो, चार के नहीं भा, अब कहत हन छह का। अब नौ के ना कहे हैं। अरे तो नौ के, का जानत के नौ के हो जाए, पता ना कब भरे में हो जाए। अब तो होई के दादा, रोवा ना समझा। लगत है नतिनिया हमार टिकवा बंद हो जाए, हम बिना पैसे के रह जाबे। देखा नहीं है, कुल पौना उना लेके बैठी है रे मोरी नाती। अरे बतावा हमार कुल इतना सोचे रहन, का करना है, सपना सजा रहे, सोचे रहन इतना लड्डू बांधब, सरकार जब बने तो लड्डू बांधब, बढ़िया पैसा कमाबे, हाँ, लड्डू खा खुदाऊ लगन नहीं रही। बताओ, कुल सपना माटी में मिल गया। माटी में नहीं मिलत दादा, तू एकदम दिमाग से पहले काम कर। का दिमाग से करिया? तहन बताओ नतिनिया, जब कौनो सपना सजावा बिखर जाता तो कितना दुख अब लागत। बिखरा नहीं दादा, अब आ हो गया 10 तारीख भर जोही कहाँ नहीं लेत है? अब अरे का जोही, तू जानत हो 10 तारीख होए, अब और बढ़ाई ले जाए 2 महीना के। देख चल नतिनिया, कहत है तो 9 तारीख भर इंतजार कर लेत है। हाँ दादा देखा, अब 8 तारीख सुनवाई होई तो हो गया का कहथिन कि एक जने हैं नितेश उतेश हन का? वही तो बा, वही नितेश वही। उहे कहथिन सब करत बा, काहे बा सुनवाई? संगे संगे हमार चेलवो कमातिन। बताओ, कुल हमार माटी मिल गया। बतावा रे। तो खन के गाड़ी दे है तू? अरे तो खन के नहीं गाड़े है तो बताओ, अबला हम बढ़िया लड्डू बांधित और जौन बस, का कहती, पैसा कमाइत अबला, ऐसा खुदहू लगन में नहीं कमान रहन। उही के माथे तू बैठा रह, समझा? तोहरे लगे जे बैठे दिमाग चाट लेबे। का दिमाग चाट ली नतिनिया? केहू के नुकसान हो तो रोई ही ना, तो नहन के का चाट टाटी खाए भरे के बा, बतावा। सोचे रहन, का का न ले लेबे। ये सब सोचे ना, दू चार कमरा आउ घर उठवा ली, सब नाश होइ गवा। हाँ, तू ही का कहथिन, प्रधानियो हमें करे ना, प्रधानी में ऐसे खूब करे रहे, गवार है तब बनावे, पूरा लड्डू सड्डू तापि दे रहे। करे हम आगी लगा तापे रहन, हमें इतना जाड़ा परता है। अरे तो का कहथिन, नारक चीनी तो नहीं दे रहा नीमक लड्डू में। कहाँ रे नतिनिया, का इतना झूठ बोलत हे? उ ओमन हम रहन? हाँ? जहाँ जहाँ लड्डू बनाई था हम, तहाँ तहाँ हमार सारा नाम आवत था। तै बहुत बदनाम करे के चक्कर में बदनाम नहीं दादा, हम तो चेलवन त रहन। अरे चेलवन नहीं रहन ना, हम तो नहीं रहन। जौने से तब हम रही थे ना, तो हमार लड्डू गमकत रहत है। खूब गमकत रहत, गंधात रहत है। गंधात रहत है। चल अच्छा भाग, आ जा पाछे। बच्चों करत रहे, अभी कजिया करत हैं। जानी कहाँ से इकर रुखुलवा के नातिन, बिटिवा, बिटिवा है ना, बिटिवा एक रुखुलवा के महा राक्षस बा। जब देखे केहू के ना परेशानी में त आ जा नीमक झोंके बदे। कहो भौजी, कैसे बैठी हो मुँह लटकाई के? चुप रह तू ना, एक तो दिमाग खुद के पंचर बात है। तो पंचर बात इहन का बैठी हो, जा पंचर वाले के देखो के। ये का कहती हऊ, हाँ? ये हमार दिमाग पंचर बा। ए ना, ऐसन पंचर ना, बहुत ज्यादा दिमाग की टेंशन बात है। ऊ काहे? बताओ थी ना, ये सोचे रहन कि राहुल गांधी की सरकार बने तो 1 लाख रुपया मिले, हाँ? हाँ। तो अपने एक ही हमारे जाना बेटवा बा, तो अच्छा कॉलेज में ओकर एडमिशन कराई दे, बढ़िया पढ़े लिखे और कौनो बिजनेस करे आगे बढ़ के। हाँ, ये तो एक हाथ तू तो इहो सपना सजा के 1 लाख पाओ तो ये करन है तो अब जब तो सोचत हई 1 लाख पाई जावे तो हमार साल भर के मेकअप पोते खो जाए, लाली लिपस्टिक खरीदे खो जाए। सही बात हो मामा, लेकिन हमरे ही नहीं सोच रहा जानू। सोच। ये तो इहे बात है। और इहे सोचे रहा, गरीब मनई, नरेगा में काम करे जाइत है जानू, तो सोचे हम 400 रुपया मिल जाए, तो उहो हम मनई कुछ काम करे, आगे विकास करे। अरे, वो आगे विकास का करते भौजी, हो गया भाई, जो साड़ी पहले तो बढ़िया झमकौआ पहन तू। यो नंदी, अरे, बढ़िया बना। बढ़िया, अपने सोने वोने कुछ बढ़ाए, तू देख ना, कान में कुछ पहले ओहले नाही है वो। अरे, चुप रहा, हमके फैशन पर नाही जाए के बात है। ये सोचत रहन कि आगे विकास करी, लड़का पढ़ाई, कोनो बिजनेस करी, ई है हमार सब ख्वाब रहा, जान। का लड़का पढ़ाई कि नाही, बढ़िया दे दी मोबाइल, हम देखा ये पढ़ाई। खूब बतलानो, खूब बतलानो। तोहर चलते इहो मिल जाते, हमार चंका मिलते। मिलत काहे ना बिट्टी? हाँ, ई है बात, हमार चंका शिक्षा देवे के ना। हाँ, तो ये सब कम है का? का भौजी? का देवर राजा, कैसे? बुलाए रहो का भौजी? अरे नहीं, कैसे चटका दिया? अरे चटका दिया, का बतलाई होत बिया? कुछ ना, एक टंगारी लेके कहाँ गए? अरे भैया, वह बतलोही होता, जौन हम पचन उहन लकड़िया कर हम के का प्रधानमंत्री बने। अरे प्रधानमंत्री का सोचे रहे कि हमारा ख्वाब रहा कि एक बेरी राहुल गांधी प्रधानमंत्री बन जाते हैं। हाँ। बड़ा करदार रे बाबूजी, का बताई? अरे देवर, तो रोवा ना, धीरे धरा, समय आवै दा। तू का चुप करत है भैया? अरे, ना रे। का दिक्कत बा? बड़ा कर्जा लइले रे, लोन निकलवा दे रे। हाँ, लेहर हम मेहरिन के लाली लिपस्टिक खरीदे के लेबा ना। अरे, ई का करते बिट्टी? भरे के दाई राहुल गांधी के मुड़े पे कह दे बेचारू के। अरे, काहे रे, सरकार बात बने तो कर्जा माफ कर देबै। तो ठीक है, तो कहत हैं, जौन सुने हैं, उहे कहत हैं। हाँ, तू तहरो भतार ले होए ना। वोट दे रे, वोट चपचप हो। वोट तो हमारे घर के 15 ठे गई बा। गरीबी है, का करबू बिट्टी, हम कर के तो होई के देवर राजा धीरज धरा, राहुल गांधी वादा करे हैं तो के पूरा करी। हाँ, जब बनही तब की। हाँ, तो इहो तो बात बातें। हाँ? का करबू? एक तो बिहार के नीतीशवा भाई नाई गठबंधन में गोलिया के सरकार बनाई दे। हमार तो रिश्ता के भाई पकड़ मार के भूल जाए। अरे नाई, ऐसा ना कर, बनाई दे सरकार। हाँ, ऐसे सही कहा। तब पलटू है ना, पलट सकती है, पलट ही देते ना सरकार, एक बेरी बन जाते। गरीबी हट जाते, कर्जवा हमार माफ हो जाते बस। देखा देवरू राजा, राहुल गांधी के सरकार बनब बहुत जरूरी बात है। सब गरीब लोग इहे आशा लगाए के बैठा हैं कि हमार काल सरकार बन जाए कांग्रेस के, तो हमार ई माफ हुई जाए, हमार ई कर्जा माफ करे। बहुत दुनिया भर लेहे हैं, जान लो। जानत है भैया, इनकर ख्वाब जौन 1 लाख रुपया दिही। महिलन के लिए 1 लाख रुपया सोचित करे है ना? हाँ, हाँ। तो ये सोचत हन कि हम पाई जाबे। तो हमें नाही कुछ बात, हमें मेकअप वेकअप, लाली लिपस्टिक। हाँ, ये हो, ये ननद के ना, नहीं जानता, आगी लगावत हो। हाँ, हम ये सब कहाँ कहन है? अब ये कह के भौजी थूक के चाटत हूँ। तब भौजी चला, ऐसा ना सोचा, लड़का के देला पढ़ावा अच्छे काम में आवई। ई 200-300 रुपया के पहिरू। चला, ठीक बात है। हाँ। हो गई। ये पहिरी तो थका करिए, तो अपन लहंगा चुनरी समीज सलवार सब पहिरे बदल। दिखाए भर के हैं। भैया, हमार वीडियो अगर ये अच्छा लगे, थोड़ा लाइक कइ दे, शेयर कइ दे, जी नया हो सब्सक्राइब कइ दे, है। आ पूरा वीडियो देखत जा के भैया। जय हिंद, जय भारत।